अरे छेदी काका, लागत बा हो, अबकी ठंडिया बहुत तगड़ होए। अरे भदवारी बेटवा, ठंडी में ठंडी ना होए त का गर्मी होए? ओ यार, जस बात करत या। अरे सारे बुढ़ऊ, हम ई ना कहत है कि ठंडिया में गर्मी होए, लेकिन अबकी जनाए पड़त बा कि हर सालिया से ज्यादा जड़ावा होए जाने। देखत हा अबहिन से एतना पाला पड़े लाग सार। हाँ हो बनवारी भैया, ई बतिया तो सही न कहत हा। अबकी जाड़ा थोड़ी के तगड़ होए, हाँ, बचे रहे के परे भैया। हाँ सुखवा सारे, अब तपता वपता का बढ़िया जुगाड़ एडवांस में करे रहिस। अजय सारे, हमहिन अपने घरे तपता बार के ना तपाउब जाने। दोपहरिया में जब घाम खुला रहे तो सारे जंगले से जाए के झूर झूर लकड़ी तूर के लाए आवा करा। लाए के ही हमरे पिछवारे गांजा, ठीक है? हाँ, पूरे ठंडी भरे के ताईं कम से कम 2-4 कुंटल लकड़ी ला के ही पूरे पिछवारे हमरे गांज के रख दिया। हाँ, तौने रोजे हम तपता बारी तपाई तोहे सबका। हाँ, सारे जान लिए कि ठंडी में बिना तपता क सारे काम ना चले वाला बा। हाँ। हाँ, हाँ, बनवारी बेटवा, तू चिंता ना करा, हम सुखवा जाओ जाए, दोपहरिया में लकड़ी वकड़ी ले आवा जाए, चिंता ना करा तू। ए बुढ़ऊ, तू सारे कहबई करत है, कहियो लाया सारे, केतना लकड़ी हम इम बारी डेराइन फूंक के तपता तपावे में। अरे ठीक बा बनवारी बेटवा, लकड़ी के चिंता ना करा, देखा बिहान परसों तोहरे पिछवारे एकदम लकड़ी लकड़ी गांज दिया जाए। हाँ, लकड़ी यार झुरा झुरा लाए आवा, तोहरे सबके भाले ताईं कहत है जाने छेदी काका। अरे ठीक बा भैया, ले आउब लकड़िया। हमरे घरा गैसिया खतम होइ गए बा, वैसे अपने घर के ताईं ले आउब, तपता के ताईं ले आउब। अरे यार, गैसिया तो हमरे खतम होइया बा, लेकिन गैस खतम होए तो मटकी तुरंते कान खाए लागे, जाए गैस भरवाए लावा, भरवाए लावा। देखत हा छेदी काका, गैस सिलेंडर केतना महंगा होइ गया बा। सारे 1500 का गैस सिलेंडर भरवावा, एक्का महीना चलत नाई। अरे, त बनवारी बेटवा, चूल्हा पे कहि दिया, दुल्हनिया बनावा करे खाना, चूल्हा खाना एकदम ओके स्वादे अलग रहा राजू। अरे, उहै तो कहित हम छेदी काका, कई दाएं तो कह चुकेन मटकी से कि गैस सिलेंडर फिलेंडर के सिस्टम खतम करो, चूल्हा पे बढ़िया खाना बनाओ। लेकिन ई मटकी थोड़ा हमार सुनत बा, आजकल के मेहरारू के है बा टिटिम में गैस सिलेंडर बढ़िया पाई गए हैं, कुकर बस वह रख दइहैं आराम से, सीटी आई टू टू होइगा, कौनो मेहनत ना कुछ। हाँ बेटवा, आजकल तो यह जमाना ही चलता बा, काव करबा। लेकिन भैया, हमरे खिया ई सिस्टम नाई रह जाने, वह फ्री वाला जब तक मिला रहा, जब तक चला चला, ओकरे बाद हम कहेन अब ई ना सिस्टम चल पाए अपने घरे, हम ना भरवा पाउब एतना महंगा गैस। वह है जौन चूल्हा फूल्हा मिला रहा, सिलेंडर फिलेंडर लइ गएन बाजारी में बेच के पैसा लइ आएन। अब वह चूल्हा पे हमरे खाना बनत है। अरे सारे सुखवा, तै तो बहुत बड़ा दिमाग किया इस रे। हाँ, काव करे छेदी काका, रुपया की जरूरत रही, हम कहे लावा ये सिलेंडर सारे के बेच आई। ए सारे सुखऊ, तुहका कवन डेरी बा, चाहे सिलेंडर बेचा, चाहे घर दुआर बेच दिया, सारे केहू बोले वाला बाय नहीं। हमार कंडीशन बहुत खराब बा भाई। बा हम गैस सिलेंडर बेच दिए, त मटकी हमार भद्दरा उतार दिए। जानते हो तोहरे सब मटकी का कितनी डेंजरस बिया हमार मेहरारू। हाँ भैया, तू भूले को सिलेंडर विलेंडर न बेचे ना, तो भौजी के तो जानित हम बढ़िया से, तो आज सिलेंडर विलेंडर फोड़ डराई है। हाँ बे सुखवा, यही मारा तो थोड़ी दबके रहे के पड़त हमें। दइहे थोड़ी हमार धोखा दे दिया था। हाँ बनवारी बेटवा, संभारी के रहा दुल्हनिया से। अरे मेहरी से लड़बा तो पछताबा बेटवा, हाँ मेहरी से लड़बा तो पछताबा बेटवा, रोज लात घूसा सुबह शाम खाबा बेटवा। अरे यार छेदी काका, चुप रहता, तू तो और दिमाग खराब करता है। अरे जयराम भैया। जयराम? अरे हियाँ कहाँ जयराम है? जयराम तो कहीं है ना मरी गए। अरे बेटवा, हम तुहिन से जयरामी करत हई, जयराम का नाय पूछत हई। हमसे जयरामी करता है? अरे बुढ़ऊ दादा, कहाँ से आया है तू, के हुआ? हम तो ना चीन्हत है तुम्हें। अरे भैया, हम तोहरेन घरा आए हई, तोहरेन घरा यहीं रहब जादा अब 2-3 महीना। का? ए, के आ हो बनवारी बेटवा? अरे बनवारी भैया, तोहरे ससुराल से आए हैं का? हर बुढ़ऊ तो न हुए? अरे सुखवा, हमार बुढ़ऊ सारे स्वर्गवा में से चला आई हैं। अरे वो कोरोना में मरी गा रहे, आ सारे फिर से जिंदा होइके चला आई हैं। अरे बेटवा, हम तोहार बुढ़ऊ ही होई। हाँ, आ तोहरे घरे अबे ही रहब आए है तो 2-3 महीना कम से कम। तो तुम्हारी बुढ़ावा का ऐसी के तैसी, सारे कहाँ से आया तू? भाई सारे हमें जानते ना तू, बनवारी पांड़े ना बा हमार, बनवारी पांड़े। अरे हमरे घर का धर्मशाला समझ ले, हाँ? आखियाँ अपने मन से रहबा सारे, वह 2-3 महीना ऐसे सारे धीरे धीरे कब्जा कर लेबा हमरे घरा पर। अरे, ई का कहत हा बेटवा? कहत हई सारे जौनी राही आया है, खसक लिया वही राही। तब हमार मूड खराब होए, सारे यहीं गिराइ बीसन लाठी मारब। अरे बनवारी बेटवा, कूल डाउन होइ जा, कूल डाउन। राजू, काहे गुस्सात है? अरे एक दाईं नीक के चीन्ह लिया कि जान तोहरे रिश्तेदारे हुए कौनो। ए, का नीक के चीन्हे के बा यार छेदी काका, एका सारे थोबड़ा हम अपने जिंदगी में कब्बा कहूँ देखे ना है। अरे बेटवा गुस्सा ना, का चिन्हबा जब कब्बा देखे ना आया हमसे। हाँ तो बुढ़ऊ, लागत बा तोहार दिमाग गवा सठियाए, और तू आपन रास्ता गा भुला के हमरे घरे चला आया। अरे नाही, हम एकदम सही पता पाए है, ये तोहरे घर आए है जान्या, रहबो करब यहीं। अरे बुढ़ऊ, फिर कहा तू हियाँ रहबा हमरे घर मा? आई जा सारे, तू ऐसा ना जाबा, तू लाते के मनई हुआ, बाते से ना मनबा लागत बा। ए चुलबुला के माई, सुनत है रे? ला तो लठिया वही निखार के, आ लठिया निखार के सारे के का मार के भगाई, एक ठी सार आइ गा भिखमंगा अपने दुआरे। रह जा सारे बुढ़ऊ, रह जा, अब्बा तुमका बढ़िया रास्ता हम देखाई थी। अब्बा जब पिछवाड़ा चार लाठी परे ना, तब्बा सारे तुमका आपन रास्ता याद आ जाए सही में। अरे का हुआ चुलबुला के बप्पा, केका लाठी से मारा जाता है? ए, ये सारे एक ठी बुढ़वा पता ना कहाँ से आइ गा सार, कहत बा कि यहीं अपने घर में रहे सार। अरे मौसिया, अरे ये तो हमार मौसिया हुई। अच्छा, हमारे रिश्तेदार आए हैं तो उनका लाठी से मारे कहत है। ए, अब्बा तोहरे रिश्तेदार होते तो उनका बैठाए पानी पूछते, दाना पूछते। अरे चुलबुला के माई, हम चीन्ह ना पाए रहे, ई तोर मौसिया हुए। हम कब्बो देखे ना आए रहने न का। ए, का देखबा बेटवा, जब तोहार बियाहवा रहा तो हम बम्बई में कमात रहन, आई ना पाए रहन बियाहवा में। ए बनवारी बेटवा, तोहू राजू अब्बे तो रिश्तेदार है का यही लाठी से मार के गिराए देहे होत्या। अरे मौसी, और बता, मौसी का हाल चाल ठीक बा? तबीयत तबीयत सही बा उनके? अरे बिटिया, तोर मौसी औसी एकदम टन्ना टन्नी है, उनका कौन दिक्कत होए? बैठे बैठे बना बनावा खाती हैं, कौन दिक्कत रहे उनका? अच्छा, अच्छा। और बताओ मौसी, केस बहरिया ना फिर? अरे बिटिया, वही छोटकने बेटउआ का बियाहवा तय करे है ना, तो है नेवता बांटे बहरियान है। अच्छा, अच्छा, नेवता दिए आया है। हाँ, हाँ, बिटिया, वो हम कहे तोरे खिया चली नेवता दे आई। अरे भैया, अब हम तो झूठे भगाई देत यार, तो नेवता लइके आए है एक मौसियवा। अरे भैया, ठंडी बैठी है, नेवता की व्यवस्था है ये। अरे, पहले ऐसा के लिए मौसी ही खड़िया दे, घर लगा, चला, चला, वहीं घर पानी वानी दी, वहीं खटिया बिछाए है। अरे रहाई दे बिटिया, पानी वानी है भाई, चौराहा पर से चाय समोसा गांठ के आवत है। अरे मौसी, अब हमारे घरे आए हा तो राजू पानी वानी न पीबा? आओ बैठा, अब संझा का मंगवावत है बढ़िया मटर पनीर के सब्जी, ठीक है, पूरी सब्जी रहे और खाया बढ़िया रहा आज। अरे नाही हो गवैया, रहे ना आए हो भाई, बहुत नेवता बांटे के बा। वो तो हम मजाक में तोसे कह दियन कि 2-3 महीने रहब। अच्छा मौसी, हमहू चीन्ह ना पाए ना, तो वैसे हमहू मजाक में कर दियन, तुमका हड़काए दियन। अब गलती है, हम माफ किया हो मौसिया। अरे कौनो बात नहीं बेटवा, गलती मनइन से हुआ तो गधा से ना हुआ। अरे मौसिया नमस्ते। नमस्ते बेटवा, नमस्ते। अरे मौसिया, नेवतवा खाली बनवारी भाई के दिए तहा कि हमारे सब का दिए बा? हाँ, और रिश्तेदार हमारे सब पटीदार हुई बनवारी के। हलावा के कारड हमारे सबका दे दिया। ए सारे बुढ़ऊ, तो हाँ, तोरे सब रिश्तेदारी जोड़े लाग गया। अरे भैया, कह दिया अपने मौसिया का हमारे सबका नेवता दे दिए। हमारे सबके गरीब मनई के भला हो जाए भैया। भैया काटू सुखाओ, मौसिया हमार हुए, तू नेवता खाए जाबा? अरे कौन हुए सारे लफंगा भाई, नेवता सारे ऐसे मांगत है। अरे मौसिया, इन्हन सारे यही हमारे गाँव में सारे एक नंबर के लफंगा हैं। अरे लफंगा हैं, उन्हन के कुछ लाज लिहाज नहीं ना, बतावा, सारे नेवता मांगत हैं, इनका का दिन का नेवता दे दे। अरे जैसे बाबा जी के भंडारा करत हई हम, जे के मन कहे वह आवे, नेवता खाई जाए। अरे मौसिया, छोड़ा इन्हन के सारेन का, लावा हमार नेवता दिया काटवा, जा भाई और नेवता बांटे खोए तू है, फिर जा निखरा बहरिया और बांटा। हाँ, हाँ, लावा मौसिया, लावा काटवा दे दिया। हाँ बिटिया, दोनों जने आवा जाए, ठीक है। और ललकी सुने है कि यहीं रहत है तोरे घरा। हाँ, सड़वाइनी वहाँ ही घरे है, वहीं घरे महीन। हाँ तो छोटकी को ले आ, ठीक है। चुल्हिया उखा नेवता बा, कुल घरे आवत जाया। ठीक बा मौसी, ठीक बा, आवा जाए हमरे सब।